का बेटवा, का कहेन डॉक्टर? माई हो, डॉक्टर कहेन है जब तक ऑपरेशन न होए न तब तक न ठिकाबू। अरे बेटवा, तब पैसवा कहाँ से आए? अरे माई, तू टेंशन जिन ल, हम पैसवा के व्यवस्था करत हई न। हे भैया, हमें 10,000 रुपये दे देता, हमरे माई के बहुत तेज तबीयत खराब बा। अबे राजू, तोहे 100 रुपये दे रहे, देबे ना करे, फिर कुकुर के नाईं मुंह उठा के चला आए। चल भागे यहाँ से। का बेटवा, पैसवा के व्यवस्था भा? केहू पैसा वैसा ना देत बा, सब अपने दुआरे से भगाए देत बा। चलत है उहे बड़का वाला खेत न बेच देब। कहो हे, केथा बिना तू खेत बेचे जात है? देखत हऊ केहू पैसा कौड़ी ना देत बा, माई के इलाज कैसे होई? हे हो, खेत ओत मत बेचा, हम गहनवा कौने दिन रात बिना रखे है, गहना बेच के हम माई के इलाज करवाए, माई रहिहैं ने तो फिर गहना बन जाए।